खूब आपस में दुइ जने लड़ता, मजा आइ गया, खूब मजा, ये मजा आइ गया, दुइ जने खूब लड़े, मने मजा आइ गया, मजा आइ गया, चलते हैं अपने घर ही। यार, ई देखात ना, हमार बड़कवा भैया पुसैया कहाँ गा? हैं? कोई के फोन आवता है हो? हेलो, हाँ भैया, गिट्टी आई है। एक काम करा, गिट्टी ले जा, कोई मैदान में गिरवाई द्या और एकदम दिवाली में सटाइ के लगाया, और ज्यादा छितराए ना गिट्टी। ठीक ठीक, पेमेंट? अरे पेमेंट लाग जाए जल्दी। ठीक। ये कहाँ जाई हेरे यार, ये पता नहीं बाटे। ठीक, फोन होता है। हेलो, सीमेंट? सीमेंट ले जाके गोदाम पे गिरवावा। हाँ, पेमेंट भिजवा दे यही। ठीक, ठीक, ठीक। अब एका चली हेरी बताई। बतावा ले, सारा काम हमहिन का सौंपा जात घरे। का हो भैया, कहाँ घूमत हा? कहो मंगाई, तू अबहीं देखाए पड़े, तुमका सुबेरे से बुलाए यही। अरे यार, हमारे जियरा के तो 50 काम है। अब कही देखा, तोरे मेहरारू जो हियाँ, यानी कि हमार भौजी, हमका हरदम परेशान करे रही है यार। उनका कोनो काम धाम रहत नहीं। का भौजी के बारे में उल्टा सीधा बोलता है यार? भौजी तो यार माँ के समान होती, तू यार उल्टा सीधा हरदम करता था, हर समय मार देबा तू। पकड़ा एका, सुना, गिट्टी गिरवा दे ही, ओका का कहा थे, सीमेंट गोदाम पे आई गया है, हमरे मन में ख्याल आवत है। देखा काका, कैसे दुइ जने महंगाई और पुसाई बढ़ाता है आगे। मैं कान ला बताई, जानता है जमीन लिखवावे का है। ये तो यार हमरे दिल के बात कह दहा तू। हाँ, कहाँ का रहा तू? आलू के मेड़ी चढ़ावे का है, वहीं गए रहे। तो चढ़ा ले, हाँ? हाँ, होइ जाए। हाँ, तो चला ठीक है, जमीनी उमीनी लिखवा लीन जाए, परते मिलत ही है। बात वात के आगे से? अबे बात ना करे, खाली उसे काने में आई है बस। अब चला जुगाड़ लगावा जाए। काने में आई है, लेखपाल से बात करा सीधा। का लेखपाल, लेखपाल हम तो खुद ही यही। आओ चला। चला। सही कहा तहा। ना? सही कहा तहा, इनका दोनों जने का हम फोर के अलग कइ देक चाहिए। तो हम चल, चल देखी, चल देखी। तू कहाँ जाता है? चलिए देखा जाए। धीरे धीरे चला है ना, सुने ना पावे। देखा काका, हाँ? सुना हाँ? हाँ। ये सब इतना आगे बढ़ गया है, हाँ। जमीन लिखावा जाता है। जमीन लिखावे जाता है? हाँ। अरे बहुत बढ़ गया है आगे। बहुत आगे बढ़ गया है। हमरे सीनवा में जलन होती है। अरे जलन होती है, सारे एक गिलास पानी पी लिया, बुताई जाए। बुत जाए, यार, अरे पानी डाले। वो जलन नहीं काका। फिर? इनका देख के जलन होती है, जो जमीन लिखावता है, इतना आगे बढ़ गए हैं। इतना आगे बढ़ गए हैं, जमीन लिखावत हैं। हाँ। जैसा सुने तो हमहू यार जमीनिया लिखावे के बात करत रहे। लेकिन इनका ऐसा कौनो जुगाड़ लगाए दीन जाए, तो जैसे कांकर बिथराए जाए सारे। हाँ, हमरे पास एक आइडिया है काका। तोहरे पास आइडिया है? तू हमका बताऊ कि हम तोका बताऊ? अच्छा काका सुना, हम तो जान तू हमसे ज्यादा उम्रदार रहा, लेकिन जौन जौन हम कहत है ना, वो करा। जौने चूल्हा में लकड़ी डाल देब ना, ऐसे बर जाए ना, बिना मट्टी के तेले के। कहो ये तरह बर जाए। औ काका, जौन हम कहते तो करा बस। ठीक है बेटवा, हम बहुत उम्र में अपने देखे ही, लेकिन ठीक है, आज तोहरो देखब कैसे तू लगावत है। हाँ काका, देखा। हाँ, चला, ठीक है, चला। चला। चला काका। तो जा जन तो छोटका एक लगे, हम जाए बड़का एक लगे, दो जने भरी जाए। चला, ठीक है, चला। बहुत टेंशन यहाँ, का बताई हम। अरे लाडू, हेलो, हाँ लाडू, अरे तहाँ बहुत याद आवत रही से। अरे बस मन कहत रहा बतला के, ई बतावा, तोहरे बाबू खदिया डाले ना गेहुआ मा? हमसे का मतलब है? चला ठीक है, रखा थे काका गिन गाँव के। का हो? हाँ काका। बड़ा बतलात हा फोन ओने में है। अरे जनता यहाँ पे अकेले काम अकेले, हैं? वहाँ पे कमो है, वो है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, फोनवा कमो तो है चलत है। हाँ, तो? अच्छा, सुनत रहे कुछ जमीन उमीन लिखवइया है का तू? हाँ, जमीन लिखवावत ही। हाँ, सुनत रही ने यार, की बताइस तुका? अरे, वो मुसैया बेचत है, अगर जौन है लिखावत तो तुमके बता दी, ले ले। का वो मुसैया जमीन बेचत है? हाँ। तो यार, जमीनिया चाही। हाँ, तो चाही तो जौन अटे देख लिया, पटरिया के लिख लिया, बहुत परते में है। जमीनिया कितना है? अरे, 18 बिस्सा है। तो चला ठीक है, बात कर, फिर लिखवा ली। हाँ, तो लिखवा लिया, ओका जौन है परते में जमीन मिल जाए। हाँ। अच्छा, ये बतावा, हाँ। केकरे नाम लिखउब्या? अरे, अपने दुई भाई के नाम लिखउबे। का बात, दुई भाई के नाम लिखउब्या यार? ना यार, हमें साथ हरदम करत रहत काम। अरे यार, यहाँ देखत हा, मौका परे पर मेहरारू मनसेधू के नाई होती तो तू भाई होता के चक्कर में पड़ा है। अकेले लिखवा लिया तो आके देले राज करी है। ना यार काका यार, अब गलत काम कबो ना करब अपने हाथ। तो ठीक है, तू जाना, तोहार काम जाने, हमका का करे का, हम बताए दिन, हम चलत ही। तुमसे बतला जमीन का। ठीक है। जय राम। बतावा ले, इतना काम है हमका करे के, 10 ठी भैंसी है, उनका चारा दी, कोयर बाली, नौकर बनाए के रखे हैं। हमरे बाबुओ हैं, जने हमरे भाईकरा हैं, नौकर समझ ले हैं। अरे भैया पुसई। हाँ, बोला। अरे यार, तू यार इतना अकेल काम करत है, अकेल कैसे करत है? अरे काम आ घरे करे के पड़बे करे। अरे यार, तोहे भाईकरा सुनत है जमीन लिखवावत है। अरे वो नेता आदमी है, जमीन ना तो का घर लिखाए? अरे यार, अकेल अपने नाम करवावत है। मानी ना सकित यार हम। सही बात क्या है? फर्जी बात ना करया। यार, बात सही है। का बात करता है तू? यार, हम सुने नहीं केहू से। कैसे सुने है? एक जने काका है, बतावत रही, और जन तो अकेले अपने नाम लिखवा लेता है। ओकरे बाद ना तोका जमीन में कोनो हिस्सा, ना कतो घरे में, सब कामो अपना अकेले संभारे हैं। तू खाली भैंसी, गोरू, खेते बारी तू करा अकेल। यो यार, बात सही कहत रहा तू। ऐसे ना हो पाए यार, तोका हम सब मानी देता। लागत है हमका चूतिया बनाया है का? हाँ, अकेले सब लिखवा लेता है। तब भाई, अब समझ में आवत है, तब भाई, सब हम बतावा, कोयर पानी करी, खेते काम करी, अपना विधायक बन के टहरत रहत है। हाँ। चला ठीक है, अब आवत बताई, पूछी। ठीक है, तू जा, मिलब तो बताओ। ठीक है। देखा यार, तू तो गिरा देता है। चला ठीक है। अरे राम हो, बहुत जड़ात है। अगर भाई कोनो बुढ़वा रहा, साले मर जाए हम ठुठुर के। बाहर के कामो देख लेत ही। यार भैया, ता दिमाग खराब होइगा का? ठंडी लगत है, तापत है तो काहे तापे ना देता है? बस मगही, बस, बहुत होइगा तोहार, बहुत करिन तोहार सेवा। यार भैया, बतिया का भा यार, तू काहे इतना बमका बाट्या? बस मगही, बस, तुमका देख लीन, तू कितना पानी में हा। का बतिया भाई? तुमका भाई से भाई मानिन, तू आज हमरे साथे ही क्या? का भवा? का भवा? काहे का? का भवा? बतिया का भा यार? बतिया सब जानता तू का बतिया का भाई? बस मगही, बस, बहुत होइगा तोहार, तुमका देख लीन। तोहसे हमका ई उम्मीद ना रही। तू कितना पानी में हा देख लीन, अब यही बात पे सब अलगी अलगा होए। बस बड़के भैया बस, तू हमका इतना मार्या, अब हम कुछ ना बोलिन, तनिक हम फरुआ उठा लेन और तू इतना गरमाई गया। तोहरे यही बतिया पाए, तोहरे ही बतिया ना पूरा गांव हंसे, तमाशा देखे। अब हम कुछ ना जाने, हमका आधवा के हिस्सा चाहिए, हिस्सा है का जान। बस मगही बस, तू यह चाहता है गांव हंसे और गांव हंसे, अब अलगी अलगा हो, हिस्सा बटे। जा। हाँ तो ठीक है, तू आज बाद छह मेड़े छह डाड़े, आज बाद हमारे लगे आया जिन, भाई भाई के रिश्ता खतम है, ठीक है? बस साले बस, तू ये चाहत है, जो ना चाहता है वह होए। हाँ। जात ही। निकल ले यहाँ से। मजा आई गए। अब कलेजवा ठंडा ना अब जाई के। हाँ, दोनों गजब लड़त हैं। हाँ। देखा, अब ये जैसे लड़ाई, प्लान ए कामयाब होई गया चाचा, अब प्लान बी की तैयारी बनावा। जाने तो सही है, प्लान बी सुना। तैयारी एकदम तैयारी पे है। हाँ, जाके लहा दे, एकदम लुकी छुआ दे, लंका बर जाए। ठीक, ठीक है, ठीक। ठीक, चल। चल, चल। बस मजा आई गया, दोनों भाई खूब लड़े, खूब पटकी पटका करें। हम ये चाहत रहे हैं, ये चाहत रहे दोनों भाई खूब लड़ें, मजा आवे, बहुत मजा आई है हमका। का हो चुकाई? हाँ भैया। तू यार, बात एकदम सही कहे रहा। हाँ। आज हमारा मूड पूरा हाई हो गया है। हाँ, हाँ। अब बंटवारा होई के रहे। हाँ। बतावा ले, आज हमरे ऊपर फरुआ उठा ले रहन मारे परे। हाँ, हम जानत रहे, कहे रहे ना। कल रेतू चलाए चल सकत गटई पे। मार दे तो एको दिन। अब मूड हमारा पूरा हाई हो गया है, बंटवारा होई के रहे, तू जल्दी आवा। ठीक, ठीक, चला। जितना जल्दी हो, ठीक, जितना जल्दी हो। ठीक, ठीक, ठीक। ये लेखपाल, जल्दी चला, जल्दी, जल्दी, जल्दी। कहाँ? बांटे का है। केका काटे का है? हिस्सा बांटे का है। हिस्सा? हाँ, हाँ, हाँ। खेते में बांटे का है, घरे में? घरे मा, खेते मा, लोटा गिलास में, सब मा हिस्सा बटे। तार साले लेंगे, पागल हा का? हम खेत बंटवाइत, खेत बस। हाँ, तो सब बटे, जितना कहबा तोका उतना पैसा देब। कहो। हाँ, लेकिन एक एक गिलासे में हिस्सा बटे के चाहिए। तो गिलास उलास हम कहाँ बंटवाउब बे? सब बटोबा खड़ा होके। नाही, हम खेत बंटवाउब बस। ठीक है, तू चला। कहाँ चले, कहाँ, कौने गाँव? नौना देखा पहले। गौना के नौना बताओ भैया। खटियापुर। खटियापुर। ई जौन मचिया पर बगलिया बा? हाँ, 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 वही, वही। नाम बतावा। केके आपक तो है। आपन नौना बतावा, केकरे केकरे बीच में बांटे का है, ओके नाम बतावा। मघई और पुसई। मघई और पुसई। चिरौंजी लाल तहार बाप हैं? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, बाटे तो। तो आओ, जल्दी चली जा फिर। 5.5 बीघा है ना? हाँ, हाँ, हाँ। और बड़ा क मेड़ बांधा है एक ठी। मेड़वा दिखाता का? सब देखाता है भी, हम एक ठी सब देख के बताइ दी। नाहीं जानता है? हाँ। पैसा दे देते, हम एक ठी बताइ देते, जाके बांट ले तुमने। ऐसे ना बांटा जाए, बहुत ही कुत्ता, बहुत ही नीच आदमी है, दे नहीं। हैं? चले के परी। चले के परी? हाँ। पैसा लागी गुरु। अरे पैसा जितना कहबा उतना तोका माला माल कइ देबा, लेकिन जल्दी चला यहाँ से। यार, वे खाना ना खाए। खाना ना खाए, हम 4 दिन से पानी ना पिए, टेंशन में। जल्दी चला तू। चला, चाय पानी करा दे फिर। ठीक है, सब हो आवा, चला। चला। चला, अब खेतवा कहाँ हो? लेखपाल, तोका एक बात बताइ दी। हाँ। 5.5 बिस्सा में से 3.5 बीघा हमरे के खेत रहे। बिस्सा क बीघा? बीघा। अच्छा। हाँ। 3.5 बीघा? 3.5 बीघा हम लेबै। हाँ। जितना पैसा कहबा तुमका उतना पैसा देबै। पैसा एक जेबी में डाल दे। बोला अपने भाई का। अभी बतावा। हाँ। ये पियरा कौने के या? पियरा हमार या। अरहर के का या? हमार या। जोंधरी के का या? हमार या। कहो, सब तोहरे या? सब हियाँ से हमार या। जेहमा खड़ा हा तू, इहो हमरे या। भाई बता, कहाँ का मगहिया? मगहिया के लगे फोन करा। हम फोन करब, तू करबे? हम मोबाइल ना ले, तू फोन करा। ले पकड़ा। भान से बुलाओ, हिसाब करके जाई यार, हमका जाए का है कतौ की। अबे ससुरारी जाए का है। घंटी जाती है। हाँ, हेलो। कहाँ आ रे? जल्दी आओ, खेते में आओ, खेते में जल्दी आओ, हिंसा आज बटे। खेते में आओ पहले तो। जल्दी आओ। आवत है? जल्दी आवे, बंटवाई चली यार, हमका अभी ससुरारी जाए का है। तू जानता है? हाँ। बोले ना बीचे में, आवे दे, हम बात करते हैं इनसे। ई किया हो? हमरे फुफ्फा हैं ये। बुआ कहाँ बाटी? बुआ भैंस चरावती हैं। तोका देखात ना है ना, लेखपाल ही या देखता है? अच्छा, लेखपाल। या, सही है। तुम रहो। ऐसा करे, पूरा जितना खेत दिखाता है, सब हमरे हिस्सा में आवे। हम बहुत बड़वार आदमी है, तोका पैसा मोटी रकम देब। ये जेबी में डाबा। 10,000 ये है। ठीक, ठीक है। ठीक। तो जानता है? हाँ। एकरे हिस्सा में 3.5 बीघा जमीनिया है और तोहरे केम 2 बीघा आवतिया है। हम तोका 20,000 रुपया एक्स्ट्रा देबै। जेबी में डाल। सुन बे। हाँ। तोहार 1 बीघा जमीनिया है। हाँ। ओके 4.5 बीघा जमीनिया है। कहो। हाँ। ई कैसे बताई, हमरे के रहन फलाना फलाना, कैसे उनके कम ज्यादा चली गई? अरे, जे ज्यादा माल दे, वही के में ज्यादा रहे ना यार। लेखपाल, तोहरे मा 1 बीघा मा पे पूरा लिख देबे। खेतो लिख देबे? 1 बीघा तोहार रहे और 2.5 बीघा हमारे। हाँ। अरे, ज्यादा बोलता है। का बा? तोहरे केम एक्को बिस्सा भुइँ ना है ना। जा, चल निकल। ये लेखपाल, औकात मा। औकात मा। नहीं, का करबे? ए लेखपाल। हाँ। अब ओवर होइ गया पूरा। हिस्सा कौड़ी त हम दू भाई मिलके बांट लेब, तू हाथ कैसे उठाया हमरे भाई ऊपर? भाग सारे, भाग, मारे का, मारे, मार, मार, मार के लेखपाल का। मार। ए छोटुआ। का बा? यहाँ आओ। हाँ, बतावा। हिस्सा बंट के रहे। हाँ, हिस्सा बटे। तोर साथे नहीं रहे का है। तो हमारे के कहाँ रहे का? तोरे जैसे दोगला आदमी साथे ना रहब हम। हम दोगला ही? जमीन लिखावे गया अकेल अकेल तो नहीं जाने हुआ। तोहरे मारा लिखाए पाउब, चार गौनम नाच दे बाटू, हाँ, फलाना जमीन लिखावत है। जौन यारी सुनत है, कहता का वो अपने भाई के नाम जमीन ना लिखावत, अपने नाम लिखावत, जौन कि दोनों जने नाम लिखावत रही है। ठीक है। दोगलई वाली बात ना करे, हमरे काने में बात घुसी ही कि अपने आप, अपने आप, अपने आप, मतलब अपने नाम जमीन के लिखावत आ तू। हमका निकाल दे आओ से। हाँ, तुका के फर्जी कह ना, आज बात खेत से सब परती रहे, कुछ न बोझे, तू हमें नजर से हट जा, हट जा। हिस्सा बट के रहे। हिस्सा ना बटे। बटे। हाथ में बाटा। बटे। हाँ, बाटा कहा तो ही। तुमका कुछू ना मिले, खेत बारी हमार आ, बाकी जौन आपे देखा था गिट्टी मोरंग, वह देखा जाएगी। हाँ, तो ओका हम देखते ही, एका कहाँ भुलाता है? हाँ, तो आज के बाद यहाँ जमीन में ना आया हमरे। हाँ, मजा आ गया खूब, आपस में दोनों लड़ता, मजा आ गया खूब, मजा, ये मजा आ गया, दोनों लड़े, मजा आ गया, मजा आ गया, चलते अपने घर।